हे देखा, खाली इतने लहसुन बचा। अरे हमारी माई, कहो एक जरा गाड़ी लहसुन हो, कतौ बोवा ओवा देखात नाहीं हो। अरे ये पूरा भाई, 1000 रुपया किलो लहसुन आया। हाँ? तोहईं 1000 रुपया किलो देहेस? ए, चला तब ले ले लहसुन, चला बोआई। ए, हाय बोआई। हाँ? या में, अच्छा। इहो लेके चला। ई ना बोआई के धरा। नहीं बोआई, चला, हाँ, तू चला आगे। यही फरसवा देखा, हमरे काम में आई। चला, चला लिया, चला बोआई दे तोहार ले। चला। करी हीर ही। हाँ भैया। अब कैसो बहकाई लिया है सारे, अब कैसो रोक ले। हाँ, आज रोक ले भैया। हाँ। हाँ, सही बात है। बोले जिन ज्यादा उल्टा सीधा, हम जैसन बतियाई वैसन हाँ, हाँ करे तई ना। हाँ, ठीक, ठीक। और आज रोक लेवा जाए ना। हाँ, ठीक है, इतना लहसुन बोआई में रात से जावे के लिए। हाँ, हाँ, चला। बोआई। हाँ? लेकिन यार, अब खेतवा बना ना है। अरे, तू का बात करत हऊ, फरसवा के था बिना लेहे। 1 मिनट में सरवा काऊ ऐसा रोटावेटर और ट्रैक्टर जोते और बनाए, 1 मिनट में देखा बनावत है। हाँ। तब बना फटाफट। हाँ, भाई, हाँ। बहुत तेज काम करते हैं निकुल। भैया बना। बहुत सही। या, एकदम जियो शेर। बोआ, अभी बोआ। ए, भैया ना बोआई, बस। हैं? पहले कियारी बनवा, बहुत। हाँ, देखो। अभी तो बोले जिन ज्यादा। सरऊ नहीं था। मारा था, बताई नहीं तनी से। नहीं, नहीं। आवा बताई कैसे बोआ था, लहसुन लेके आवा। ए, तै घास बीन। तै घास ओस बीन, तै घास बीन। लिया लहसुन, देखा। कैसे बोआ, बोआ, ऐसे, ऐसे बोआ, देखा। ऐसे? हाँ, ऐसे, ऐसे बोआ। ऐसे फटाफट, बोआई? हाँ, हाँ, फटाफट ऐसे खड़ा करा। ऐसे खड़ा कई के उल्टा करत हऊ। कैसे? द, हमें हाथ द बताई, देखा, देखा, ऐसे, देखा, ए सर लहसुन देखा या, जवन ई मुँह बाटे एकर, हाँ। एकर ऐसे मुँह नीचे कइ दे, ऐसे, तब। ऐसे? हाँ, टांग ऊपर और मूड़ी नीचे कइ के दे। अच्छा। हाँ, हाँ, बता, देखा ऐसे, हाँ। ए, ए, ए। का भाई? कुछ ना, तोहे ना कहत है। गिटगिटाना में हमको अच्छा करत। नहीं, अब रुका, अब बोआई ना, फटाफट बोआ ऐसे, ऐसे। बस, बस, रुक जा, अबे के तोपाई दे, रुक जा। भैया, यहीं रख दे ऐसे ना। ये का रखत है? यही बोआत लहसुना में धरत है। अच्छा। और धर, और पीछे हो, पीछे हो, पीछे हो, पीछे हो। अब देखा, ये के का करे था ना? भैया, हम घास उस नहीं, हम हाथ। हट। ऐसे तोप दे, अब ऐसे, अब ऐसे तोपाएगी ना, अब एकरे आगे बोआ फिर। ए भैया, भैया, ए भैया। आय? ई तोपत है, इतना ऊपर ले जान जाए। तैके कहा था, हर बात में सारी हर उल्टा सीधा बहकावत है, कैसे न रे? अच्छा भैया, हम वहीं बैठे हैं। हाँ, ऐसे बोआ, फटाफट बोआ। हम वही? हाँ? तैके घास बीने कहे है। घास ये ना है, उनके खेतवा में का करी? तै देखा, तै ज्यादा, तै हमरे ज्यादा तोहरा ही मना बढ़ा गया करे, हाँ? का करी भैया, अब जाए, हाँ? मन ना करता, करता। जाए मन ना कहा, हाँ, पन्नी निकाल, हाँ, जो पन्नी निकाल, हाँ, पन्नी निकाल के हटाओ वहीं से, हटाओ पन्नी। का लखत है, चाप देब, वहाँ जा। अखिए नहीं है। बहू हो। देखा है, वो जैसा ही है। हाँ, हाँ, एक नंबर। तोहरे, वाह, वाह, एक नंबर तू लहसुन बोअत है। तो ये, यार सुना, खाली तू ना, कितना, एक महीना ना, कैसे ढकेला था तू हमको? करे, तई की, भाई ना बतावत है, हट। यहाँ आवा, यहाँ आवा। तू ना खाली ने, मात्र खाली एक महीना और रुक जा। हम एको दिन ना रुके थे, तू एक महीना के बात करत है बा। सुना, बतावत है पहले न। अच्छा, ये सही बताओ, तोहार बियाह पड़ा है? आय? ना पड़ा है? तब बोआ, अब बताई कैसे बोआ था? अरे मोर मैया रे। फटाफट अब बोआए तोहार देखा। ये सारे ना। देखा ढकेलत हन, बार बार गुस्सा लगत है हमरे। भैया, इन्हें यार खड़ी करते हैं। अब तू बतावा, हम देख। चाप दे भाई, चल, ढोकरवा भाई, चाप दे बाबा, हाँ। ढेर यहाँ वहाँ करत है। आवा, आवा सड़ुआइन तो हम बोआई। तैके कहा थी, ज्यादा इहर ओहर जिन कर, तैके समझाए रहे ना, तो पीछे ता हमहू सड़ुआइन लग रहा है देने। का करबे तै? ओही बगल तै रह, ओहर। ई कुल घास बीन, हाँ, ओहर। ए, हम बाइक देखा से, हम घास ना बीन, हम ऐसे देखा भी नहीं। ए, उठा तनी तू, का तनका भाई? उठा तू, उसे एक बात रहा। कहा थी ना? हाँ। तू एक महीना रहबू ना, तोहे देखा, आलूओ बोआई सिखाई देब, और जान तू, सरसों बोआई सिखाई देब, मस्त। और तोहे चलब अपनी वहाँ जौनपुर के जौन उनकर का नाम हो रे, ये उनकर जौन ई मिर्चिया प्रसिद्ध हो, का नाम हो? अरे, बेनीराम। बेनीराम के। बेनीराम के मिर्ची एकदम मस्त खोवा डाल के एकदम एकदम खाए ना हो ना भाई तू। तू जो इतना एक दुबरान हो नंबर ना, वो उनकर अथुआ खाबी मिर्ची ने एकदम मोटा है, एकदम। हाँ, अरे हाँ, सही तू कहा था। अब भाई इतना पातिल हो ना, एकदम अगर ऐसे न मोटाई जा ना। मजाक कर रहे हो या सच बोल रहे हो? अरे यार, लागत है एक महीना हमार रुक के देखे पड़ी, इन्होंने का पता खियाई हुई तब न जाए क होई। का कहत हो? का इतना मोटा बा, मैं कोल्हू ढकेला के का? नहीं, कोल्हू ढकेला के ना है यहाँ। बाद खा के इतना मोटवाई दे भाई। अरे उतना ना मोटा, अरे बाप रे। अच्छा, बताओ, ठीक है भाई। रुक, रुक एक मिनट। इहे बात है, अब तक कहत रहू अपने दीदी से बहुत पतील हो गया है। मिठाई ना खाब। हाँ। हमें कुछ तीत वाला चीज पसंद है। आय? ये भैया। और ये बप्पा रे, हमरे घरे ना 1 बीघा हम मरचा के एकदम अथुआ लगावा है। ए भगवान, मरचा नहीं। तू कहू ने तीखा हम खाई थे। चाट, चाउमीन, राइस, फुल्की, समोसा। पैसवा हम ना देवे कर दिया, हम भगा दे दूर में। कहाँ पैसा हमें लगे? तू चाट? चाट तो है, हम खिया दे, चाउमीन हम खिया दे। सच्ची में खिएबे? हाँ, हम खिया दे। हाँ, हाँ, खिएबे। का हो? अच्छा ना भैया, हाँ, खिए तो हाँ, पैबन भैया। नहीं, बोतड़ा वाला तू बोआ तू। चला बोआ तू बतावा थे ये। बोआ चला। ए, सजा में क्या हो? बोआ बतावा। देखा, ई लहसुन है जैसे ना, भैया तो हाँ गलत बता रहे हैं। देखा, ई वाला ना, ई हिस्सा नीचे कर दे। ऐसे? हाँ, ऐसे नीचे बोल दे, तब ई जाम जाए। अब तो पता रुका, भैया ला हो सीख ले दादा। हरी तनी से गोड़वा लग गया। अब वो आखिर आगे कैसन पुतला में खड़ा, कुछ बोला, कुछ काम करा। यही बता पहले। हाँ। तैके बाबू कहे रहन खेते में का कहिया था, आलू बोए कि ना, कौन गोड़े कि ना? हाँ। ना? तै तुरंत जो। एकदम बाबू बोलाए ना पाइहे कि कहे ना, अगर ओके ना भेजबा, आ जइहे भोसड़ा वाले के मारा, इतना गड़िया लाल कहीं ना बा भाई, कलिया मारे रहन तो है ना, ऐसे सुना, ऐसे जब निहुराए के एक बार मारे रहन, हुमुच हुमुच के भुलाए गया। कब तू गया घरा, हम तो तोरे हाँ, पैसा ही है। हाँ? अब वहीं के बोलाए ना, हम सुने, जा तू तुरंत जा, पहले जा, तुरंत जा। अगर बाबू ना बुला रही हैं, आई व्यक्ति बारी ना। हाँ, जो, जो बोलाए ना, जो। अभी मजा आएगा ना भिड़ू। जो, ए सड़ुआइन, वो आई गया? हाँ। अरे बाप रे, तो पाई देता हम। बस, अब चला, आगे बोआ, आगे बोआ। ये कहत रहे, पहले सुना हमार बात, इतना तोहर कुल बोआई दे, अब हाँ कुल फर्श बोआई दे। घरे जिन जाऊ ना, कहाँ तब बहकावत रहो, बियाह पड़ा है। दीदी बहकावत रहे। हाँ? तोहार दीदी बहकावत रहे? अच्छा, काहे बहकावत रही, ना समझ में आई। पता न काहे के। अच्छा, चला फटाफट बोई ले, तोहे चली आज ना, आज चलते अपने गाँव में एक ठे हमरे पोड़ाई चच्चा है ना, एक नंबर चाउमीन बनावत है। सही में? इतना नंबर बन, ये एक, हाँ? हमें तो दो प्लेट चाहिए। दो प्लेट? हाँ। तुरंतै दो प्लेट ना, तुरंत चार प्लेट तोहे खियाई ना। हाँ। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं, नहीं, it's okay, it's okay, it's okay. ए सड़ुआइन, उ गया पगला, आवा हम बताई है, फटाफट बोआवे और फट से बोई के चला तोहे चाउमीन खिलाई। हाली करा। हाँ, चला, बोआ फटाफट। और ये इतना तेज बोत हो, उस तरह, हाँ, सही हो, यही तरह सही है। तो फटाफट, फटाफट, बोआ। कहो, ये कवन बोआई बोआत हो? जैसे नहीं जोन्हरी को हो कि ना बोआत हो? का भा चाची? ई बदे कहत रहे कि हम जौन हो गए फरस से जात है बोवई। अरे, इतना बढ़िया देखा बोई नहीं है, देखा खाली इतने लहसुन बचा। अरे, हमारी माई, कहो एक जरा गाड़ तो नहीं हो। कतौ बोवा ओवा देखात नाहीं हो। अरे, ये पूरा ही 1000 रुपया किलो लहसुन आया। हाँ? तोहे 1000 रुपया किलो दे सा? और कितना दे? 2 रुपया? बिया बहुत महंग हो गए, हमार तो मारा माटी में मिला के धइ दिया, का बताई तोहे। हमरे तो ऐसे बोआत है, फरसा से हम फटाफट बोए देते, तब तबे बोए हुए कहाँ तक बोए है? अरे हाँ, वहाँ से यहाँ तक पूरा बोई नहीं, देखू ना या पूरा, और पूरा। पूरा खेतवा तोहार बाबू है बोई है का? मारा बर्बाद कर दिया एकदम। तू ही कहे रहू ना, एक किया नहीं, रे नहीं, कुछ ना कह रहे अब हम तोके लाते लाते मारब। अब बताओ, हम हाथे हाथे मारब, हाँ, नहीं तो अगर मार खाते हैं। का सड़ुआइन भाई, तोहे कहे सब चाउमीन खियाई तब तू कहत हो, हाँ? अरे दीदी मार लगी हमें तब। बहकावत है तोहरे दीदी के ना, तू शांत रह। ठीक है। ई कहत रहे तोहे कवन देहस, कवन दुकानदार देहस 1000 रुपया किलो लहसुन? विनोद के दुकनिया से तो लिया रहे। हाँ, इतना महंगा दे ना। हाँ। तू दुहू, हम वापस कह के हम अपने घर से लहसुन दे, मालूम है? 5 रुपया किलो लहसुन कम से कम 5 कुंटल हम लियाए हैं। तोहई एक आध कुंटल चाहे ना, तो हम दे देब। चाहे एक आध कुंटल लिया जाए दिया, पैसा ए सड़ुआइन, चला तोहई उठाई देई ना, तू लेके आओ, चला, चला, आवा, आवा, जात है, नहीं उठाई तू लेके आया तू। हाँ, ये चलिए, आधा बोरा नहीं दे देब, आधा हम ले जाके आवत ही ना। तो बड़े दोनों एक बोरा पूरा मोड़ धर लेके आया। हाँ, चला, तू उठवाई दू ना। हाँ, चला। चल के उठवाई दे। हाँ? हाँ, चल के उठवाई दे। अरे, तू जवन बचा हो, उतना बोइ ले, हला पकड़ा। मैं इतना बोइ, कितना तोके टाइम लागे इतना बोए में? हाँ, तो ठीक है, हला तू बोइ ले, हम जाई लहसुन लेहे आई और चला हो, अब चला। कुल लहसुन सत्यानाश कर देने में जा। कहत ही, तोहार दीदी तो हम बहकाए देहे यार, खाली तोहरे नाते बहकाए है, कहाँ लहसुन 5 रुपया किलो मिले? हमें का पता, तुम्हें बहका, तू जा खरीद के लेके आवा। अरे कह देबै ना, फिर अब हाँ, चला तोहे चाउमीन पहले खियाई दे, ओकरे बाद आई जब ना, तो मैं बहकाई देबै, कह देबै लहसुन हमरे बोआई, हाँ, बोआई है, कह देबै। कडार बोआई और हमार माई बेच दी। हाँ, हाँ, चला तोहे चाउमीन खियाई दे, बहकाई।